अरे वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हमारे है, आवत है, बस 5 मिनट में आवत है। हे भैया। का चाचा? मेलू के घर कौन है? मेलू घर? हाँ। का करे उनकर घर आप पूछत है? कहाँ बा भैया, बता द्या। का करे पूछत है, बताइबे? कुछ काम बा। आवा, चलिया, चलिया, आवा। चला। ए चाचा। का भैया? कहाँ जात है? देखा के लिए आए, का है? ना बैठा, पानी वानी पियाओ पहले। बैठा भैया, बैठा। साइकिलिया खड़ी कर भैया, बैठा तू, जा पानी लावा। अच्छा, ठीक हो। बैठा, बैठा, बैठा। का भैया, झूठ में पानी उनी मंगाए के उन्हें परेशान करते, हमें दिखाए होते, हम देख लेते, अपने घरे चला गए। एमे परेशानी वाली कौन बात है भैया, पहली बार आए हैं, ऐसे जाबे? ले पनिया पी ले। ले, अपने घरे जब मनई आवाला पहली बार, तो ओके पानी दाना जितनी सेवा लो, सेवा कई जाला। को चाचा? काहे भैया? चला भैया, पनिया पीबे, अब दिखा दे, हमें देख ले जाई। अरे, तुहें चल के ना देखे जाए कोई मर्दवा, हम ही लावत ही दिखाए, तू परेशान मत हो, और कुछ चाहिए? नहीं भैया, कुछ ना चाहिए। चाचा, जुगनुआ बुलावा। ए जुगनुआ, जुगनुआ। का बाबू? गोड़ धर जल्दी से। धर, धर, गोड़ धर। ये देख ले भैया, ये लड़का है। अरे भैया, हम भैंस देखे आई, लड़का देखे ना आई। उठ। सारा नहीं देख जनी के लिए का ही चाचा पानी लावा था। निकल, भाग यहाँ से। हम तो सोचे सारे हमरे लड़का बियाह करावा आए हैं। भैंस देखे, भैंस देख रहे हैं। दूसरा लड़का आए हैं। हम सोचे चाचा लड़का देखे हैं, हमसे पूछे ना तोहार घरा। जा सारे, तोरे बुद्धिया कितना हो, जा भाग। चल बे। पागल सारी नहीं तो पानी लावा।